अरे जान, इलाज वाज छोड़ो, एक चुम्मी लियो, एक चुम्मी। अरे डार्लिंग, इतना प्यार से कहा, इतने दिन के बाद इतने प्रेम से, तो लाओ एक किस्सी लइ लेत, मगर हमें बड़ी शर्म लागत है। अरे मोरी जान, तुम्हार किस्सी तो हमार जान लइ लीस यार, जान। पूरा मन एकदम गदगदाए गा, बड़ा नीक किस्सी रहा यार तुम्हार। एकदम ऐसा लागत है कि एकदम हम जन्नत मा हन, जन्नत मा। ए हमार जान, हे बाबू, हमहू का दइ दियो किस्सी ना, हमारो जियारा एकदम गदगदाए जाए। और वैसे बाबू, किस्सी लिए वैसे बहुत नीक लागत है। एक बार किस्सी लइ ले, जान पर पूरा जन्नत में पूरी दुनिया का खुशी मिल जात है। अरे यार, तुम्हारी किस्सी में तो जादू है, जादू। अरे भतारी काटो, पनिया पियत हो तो पी लियो, जौन बइबे के मुँह घुमाए खड़ी हो, नहीं बन पियासी हो तो पुआ पुआ चिल्लई हो। ले, ले, पांगे, पांगे, पी ले, पी ले, पी ले। ई भतारी काटो, पानी वानी ना पीहैं, खाली बहिन पुआ पुआ चिल्लइहैं। अरे बड़की जिज्जी, पानी पियावती हो का? नाही भतारी काटो, पानी नहीं पियाइत, बिरहा गाइत है, बिरहा। तुमका जनात नहीं ना, भतारी काटो, किन्या भैंस लाए खड़ी है बाल्टी लिए, पानी पियाइत कि का करीत है? अरे बड़की जिज्जी, गुस्सानी है का? काहे का हमारे ऊपर ताव देखावती है? भलाई तो जबाने नहीं ना भैया अब। अब गुस्साए न तो काव करी हम? सुबेरे से पता नहीं बनवरिया के खाए पी ली, जब से पता नहीं कहाँ चला गवा है। जब से उठी न खाना पीना, बर्तन, चूल्हा, गोबर, चारा, पानी, लगाउब छोड़उब, सारा काम करा। अब दुपहरी भा, ये नहीं सोचत कि ला तई के पानी पिया, गोरू हरहा के तई के बाहर बांध दे, छोर बांध दे, चारा पानी कर दे, पियासे होइहैं। यही मेर हमें बड़ी जोर गुस्सा लाग हवे। अरे बड़की जिज्जी, तो बड़े जन का गुस्सा हमारे ऊपर काहे देखावत हो? हम तो चली आई थे कि हाल चाल पूछी आई, हमार जिज्जी का करत ही, का नहीं करती, तुम हमारे ऊपर ताव देखावत हो। बच्ची आइ गई तो चलो एक काम हमार करवाए दियो। अब बनवरिया नास मिजक तो पता नहीं न कहाँ गवा कहाँ नहीं गा। चलो बच्ची तई के हमारे खरइवा से एक बोझ पैरा उठाए देती हूँ, लाए के तई के झूरे बहाए देती, हरहवे खाए लेते भूखान ही मार। अच्छा जिज्जी, यही में कहै वाली का बात, तुम खाली ऑर्डर दिया करो, ऑर्डर। हम छोट बहिन आहिन तुम्हार समझो, जौन काम कहियो एका बरे तैयार। चलो अब्बे के अब्बे चलित खरइवा मा से पैरा लेवाए लाइत हवै। और झुमकिया का कहाँ छोड़ी आई, नहीं तो स्कूल से आई हुए रुआवे बुआवे, वही का ध्यान दियावा करो तई झुमकिया के इधर उधर जाए ना पावे। नाही बड़की जिज्जी, रुआई उआई ना वा, स्कूल से आई है पढ़ के, अब चली गई कोचिंग और 1 घंटा बादे लौट के आई, तब तक का तुम्हार काम निपटवाए देबे हम। तब तो ठीक है रे ललकी, तब तो हमार काम होइ जाए। चल जल्दी जल्दी चला जाए, देर न लगा। या जिज्जी, यही मेर हम कही थे तुमका कि बड़े जन का संभाल के रखा करो, हिया हुआ जाए न देवा करो कतहूँ। जमाना जुग बड़ा खराब लाग है जिज्जी, बहुत खराब है। और का बताई रे ललकी, जौन मर्दवा निकर जात ही निकम्मा, उनका का करा जाए सकत, खाली बातें से समझाए सकत, और कुछ तो कह नहीं सकत बच्ची। सब उपाय कई के हम हार गई ना, हार गई। अब का करी रे ललकी, हमरे कहे सुने में नहीं न बनवारी, हमार तो करम किस्मतवै खराब है, न नैहर मा सुख मिला, न ससुरवा मा सुख मिली हमका। अरे बड़की जिज्जी, दिल छोट ना करो, यह तो राजपाट के काम है यार। सब ठीक हो जाए, टेंशन में तुम ना रहो, हंसी खुशी रहा करो, खावा पिया करो, कस के दिया करो, तुम कितनी इतनी दुबराए गए जिज्जी। चल अच्छा ललकी, नहीं तो यही तरह बतकहियो में सब समय बीत जाए। चल पैरवा उठवाए ला चले। हाँ चलो जिज्जी, चलो जल्दी से चला जाए, देर ना लगाओ। हमार करेजा, हमार यह मन करत है कि तुम हमका ही तरह बाहों में सोआए रहा, हम यही तरह तुमसे बतलात रही, बतलात रही, बतलात रही। हे बाबू, यही तरह हमारो मन कहा कि यही तरह तुमका अपने बाहों में पहुड़ाए रही, अब बढ़िया देखा करी। तुम हमारे आँखी का देखा, हम तुम्हारी आँखी का देखी। हे बाबू, तुम्हारी आँखिया का देखा में बड़ा प्यार और आवत है हमका, हमें तो बड़ी लाज लागत है। अरे सैया, अपने प्यार भरी नजरों से हमका न देखा, हमारे बड़ी शर्म लागत है। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है, तुम ही तुम निगाहों में हो, कि कुछ देखने की इजाजत नहीं है, तुम ही तुम निगाहों में हो। हाय रे मोरी मैया, अरे मोर ददई, ई का हुआ था रे ललकी? ई सपना है कि हकीकत है रे ललकी? नाहीं बड़की जिज्जी, ये सपनवा ना आए, ये हकीकत आए, हकीकत। आइन है पैरा लइ जाए, और देखो तो हियाँ कौन रंग रूप देखे का मिला। हियाँ तो रंगरलिया मनाए रहे, रंगरलिया। अरे हिया सैया, तुम गाना गावत गावत एकदम रोमांटिक मूड में होइ जात हो का? नाही हो जाने मन, हम तो खाली तुमहिन का देख के रोमांटिक होइ जाइत है, खाली तुमहिन का देख के। धत नहीं के, हमका देख के रोमांटिक हो जाते। अच्छा उठाओ, हमरे बहुत लाज लागत हवे। हिया बड़की जिज्जी, यह तो दखिनहिया हुआ, दखिनहिया। हाय रे मोरी मैया, हमका या विश्वास नहीं रहा कि या भतारी काटी दखिनही हमरे साथे विश्वासघात करी, ये तरह का काम करी। एकदम शरम का बियच खाइस बियच, तनिको लाज शरम यही के नहीं न बची, बड़ी नकटिन निकल गए हो या मेहरिया। बाबू, अच्छा उठाओ, नहीं तो कहू जान मान जाई ना, तो बड़ी बदनामी होई। नाही, नाही, चपके रहो, कहाँ का जइया, रुको भतारी काटो, अबहिन बताए रही तुमका, अब्बे के अब्बे तुमका कूचित हवै। और तुम दहिजार के पुतऊ, बनवरियऊ, तुमका रुको अबहिन बताई दे, तुमहू के मार मार के तुम्हार सारी शरीरिया कथरी बनाए देत हवै। का रे भतारी काटी दखिनही, मने कुल लाज शरम बेच खाए। अरे झिनकू के अम्मा, गुस्साव ना, तई गुस्साव ना, हमार बात पहिले सुन लियो। अरे, ये गिर गए रही यही पैरवा पर, तो हम कहा लाव उठाई देई। और जौन है, जब उठावे के कीना, तो वही पैरवा पर फिसल के हमहू गिर गई ना है, और उतने पर तुम आए गए है। दहिजार के पोतऊ, बनवरियऊ, नास मिटाऊ, तुम कमती थोड़ा हो। अरे, जब वो गिर गए रही है, तो एके हाथ पकड़ के उठावा जात कि एके ऊपर चढ़िन जावा जात, चढ़िन के उठावा जात है। ये बड़की जिज्जी, तुम ज्यादा देर तक का सोचो विचारो ना, इनके ऊपर टूट पड़ो, इनके हड्डी गोड्डी डाव टूर, हंस ना सुधरी है बिना मारे पीटे है। जय बजरंग बली। औ इसक लड़ाइया। औ ले लिया। लियो भतारी काटो, तुम्हारा मुँह कूच दे। औ करिए प्यार, औ लड़ाइया इसके, हमें मर्दवा का फंसाइए। अरे नहीं बड़की जिज्जी, गलती होइ गई जिज्जी, गलती होइ गई। ए तरह के गलती दोबारा कबहु ना करबै। छोड़ दे बड़की जिज्जी, छोड़ दे, ए तरह काम कबो ना करबै, छोड़ दे बड़की जिज्जी, छोड़ दे। नहीं, नहीं, आउ ले लियो, प्यार वाला प्रसाद दे देते। हाँ, हाँ। और तुम दहिजार के पुतऊ, अब तुमहू ले लियो। हाँ, हाँ। अरे मोटकी, अरे मोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे, मारिन रही है का रे मोटकी? अरे छोड़ दे, छोड़ दे मोटकी, छोड़ दे, सब हमार हड्डी गोड्डी टूटी जात ही रे मोटकी।